72 घंटा से ना करे, पहले के तो लाओ बिल जमा करो, तोहार ये 25,000 बिल है, पहले बिल जमा करो। साहेब, ऐसा रहाई दो, लाइट वाइट के आई जाई दो। यहाँ का ट्रांसफार्म लगाई गया है, पता नहीं का करे, लाइट आए नहीं, 72 घंटा होइगा। यमन कोनो तार वार तो नहीं फॉल्ट है? बीमा उमा भी नहीं है हमरे। का बताई यार, बीमा कराए लिहा होते न तो ठीक रहा। अब आज अगर हम अब तार देखित है, कहूँ टपक वपक गया तो साफ हो जाब। घरौ वाले कहे कि मरिगा, लेकिन कुछ एकरे नाव रहबे नहीं करा। लेकिन देखी यार, कोनो झटका लागत है हो। रहाई देव, अब कुल मिलाए के आवे लाइट बिजली बिल मांगे आवे, तब उनका सफरऊ का बताई। आवे देव, का करी यार, दिमाग हमार काम नहीं करत है। चलित है। का हो गया? बे, पानी बरसा झांट भर, लाइट गवा रात भर, प्रधान यहाँ लाइट है। प्रधनवा क्यों लाइट है? हाँ, प्रधान यहाँ लाइट है, प्रधान यहाँ लाइट है। अरे ससुरऊ, देख के आया है कि बस वैसे हब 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 आए अरे अखिया ऐसे कह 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 देखे ना, ऐसे। लाइट है? हाँ, लाइट है, लाइट। ई कैसे रे? अरे जोरवाए वही है, काट दीनी हमरे सबके लाइट, आपन तो चालू कराए हैं। गुस्सा ना लगवाओ हमरे अब तक, हमार बिल्कुल खून लालो लाल हुआ है। 72 घंटा से लाइट नहीं है। अब उनका प्रधान प्रधान बना है, गांव भर का उल्लू बनाया है। चल बताई, चल। चलो। सुन। हाँ। जा प्रधान को बुला लेके आओ बाहरे, पूछी कैसे लाइट है, बुला लेके आओ। ए प्रधान, वो हमरे भैया बुलाए नहीं, चलो। का भो, का भो, बतिया बताओ। अरे चलिए हो। का भो? हमरे भैया बुलाए नहीं तो बुलाए नहीं। का भो? तू मारे का है? का भो का? तो बुलाई नहीं भैया, तो चलो। हाँ, रुक जा, भैया बुलाई नहीं। कौने भैया बुला, एक बार देखी तो, रुक जा। हाँ, भैया उनके देखी थे। कहाँ गए थे, आवे थे। हमें मारी नहीं प्रधान। मारी नहीं? हाँ। कुछ बदतमीजी किया होगो। बदतमीजी का किया नहीं, हम कहन हमार भैया बुलाई नहीं तो मारी नहीं। मारी नहीं, उनके इतना हिम्मत? हाँ। बताई, चल बताई। ये बाप रे बाप, ये तो लाठी वाठी लिहा बैठा है बाप प्रधनवा। चल बताई। का भावे? हमें मारी नहीं तो मारो। मारी नहीं? हाँ। यार, हाँ, चलो ठीक है, और का पूछित है? हाँ। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है। हालचाल ठीक है? हाँ, सब ठीक है। तो ठीक है, हालचाल ठीक है, और का कमवा बताओ? अच्छा, हाँ, कमो रहा हमारे सब। हाँ। कमो आई रहा प्रधान जी कि लइटिया हमरे सबके गमो में नाई ही। तो? तहरे यहाँ लइटिया रही। लइटिया एक इन्वर्टर लगा है कि वैसे? इन्वर्टर? ससुरऊ, तू हुआ का बताया है प्रधान क्या लाइट ही? अच्छा, ये है तो मेरा आवा रहा। ये आवा रहा? हाँ, कहते भैया हमारे बुलाए नहीं है। भैया तो हम ही। नहीं, नहीं, भैया के पता नहीं क्या हो, वैसे हमें नहीं मतलब है। हाँ। लेकिन बात ये है कि लइटिया ही कहा थे कि प्रधान क्या ही। हाँ भैया, हमरे खियाँ लइटिया है, लेकिन एका हम इन्वर्टर लगाए हैं, तब जलत है जगह तक। अच्छा, तब वही जलत है। हाँ। भैया, भैया, ओ भैया, भैया, ए, मरियो का? का है बे? उठो, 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 उठो। हम कहाँ हैं? सोत रहे। का भावे? बिजली के बिल मांगे आए हैं, बिजली के बिल। कौन आवा है? लाइटमैन? हाँ, हाँ, लाइटमैन, लाइटमैन। तो तू कंतूतुर के रे नहीं के तू भुलाई जात हो के बिल आवा है मांगे? अरे कहाँ तो है? वो उठे ना है, सड़क के लगा। चल बताई, उठ, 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 उठ। ई 72 घंटा होइगा है, हाँ। लाइट ना आवा है, आज उनका छोड़ब ना। बिजली के बिल लिए हैं, अब इनका बिल दीत है। इन्हें ना आया है? हाँ, इन्हें, उन्होंने नहीं। अरे, का चाहे हो? बिजली के बिल उल जमा करियो कि ऐसे लइटिया फ्री फंड के जलाई हो? लइटिया कितना दिन होइगा दिया थो? लइटिया तो जब से पता नहीं कई साल से है, लइटिया आज से है। मने लइटिया कई दिन होइगा नहीं आवा है? लइटिया ही तो। लइटिया ही? अरे 72 घंटा होइ गा, लाइट के दर्शन नाहीं मिला है। अरे तब 72 घंटा से नाहीं, ओकरे पहिले के तो लाओ बिल जमा करो, तोहार या 25,000 बिल है, पहिले बिल जमा करो। साहेब, ऐसा है। रहइ दो, लाइट वाइट के आइ जाइ दो, तब बिला लइ लिहो। अरे बिजली बिल माफ होइगा, वो हम वैसे आए ना। नहीं ना साहेब। नहीं भैया, हम आए ना तरवा देखे तो तरवा वरवा जोड़ दी, कहाँ तरवा गिरा है, लइटिया ना आवत है। नहीं, नहीं, बिला लिया ना, बिजली के बिला लइ लो साहेब। बिला माफ है भैया, साहेब गए, हम सब तो वैसे आए ना तार जोड़े बाबू, गलती। अरे मोदी जी का वो बिडौआ नाहीं देखे हो, जो हम कहते हैं बिजली का बिल जीरो, एको रुपया ना आई। हाँ। हम सब वैसे आए ना भैया। अरे बिजली के बिला लिए आए रहा, लइ लो कौनो, हम बहुत परेशान होइ गए हैं। नहीं भैया। लइ लो तब जाओ। अरे माफ है बिल उल, आपसे बिजली अब जलाओ, वैसे जलाओ, जब कोनो जरूरत पड़ी तो बतायो, कोई यही है तो वैसे जलाओ। अब याका धई लो भैया, याका जेबी में धई लो भैया। सही है, तब तो नहीं ड्रामा ए, करता। चल ले, चल, चल। इनका आज छोड़ब ना, कहाँ इनका अब गोली मारी थे बे, इनका छोड़ ना सकी थे ये। तू कहाँ गए रे? तू भाग गए हो? गए। देखियो, जलवा यका कहा जात है। हाँ। वह बिजली बिल लिए लायक है यार। उनका यक्कई ठुरी गोली में ऐसे मार देते, उड़ जाते वह तुरंत भन्न से। बिजली के बिल ली। यही मेर साहेब के साथे अब आवे के ना है भैया, कहूँ बिल उल निकाले। अतना भारी डील ऐसे ही लिहा है, बंदूक देखते हैं फाट के अपना तो भाग गए भाई। मान लो यार, यही मेर आदमी के यहाँ काहे के ले आवत हैं भाई, एक गोली मार दिया तो का कह लिया जाता, अपना तो भाग गए। अब ना आवे के भैया।